कहाँ तोहरे चटका लाग रहा रे, नोन चाट के आ रहा का? अरे बाबू, प्यास लगा रहा, हम पनिया पी लीन, का किससे पेटवा होता है। सही सही बतावा ना, तोरा बेहोल दी नहीं। अरे बाबू, का बताई, पनिया। बताओ सही सही। पानी पिए रे बाबू, बहुत तेज पिरात है। इनका लइ चला, बोलावा गाड़ी, लइ चला इनका देखाई हॉस्पिटल। बाबू, इनके समझा लेना है भाई, बहुत मार दे, भले दोस्त ही था। अच्छा, बता। मूड ना खराब करिए। बता, बता, सही से बता रहे, तोहरे भाई बेहोल दी। बाबू, गहुआ रखरान तनिक चबाई लीन, पानी पी लीन, फूल आई पेटवा। ये बकरी होइ गया। एक, दो, तीन। का हो, तीने पतरी बटोरा गा, अही चार जने। अरे यार भैया, सब उनका माखन के पतौना, सब सर जे जे ना खा रहन, सबका पतरिया छोड़ के लेग बा। चार पतरी मिली रही है, के एक पतरी लेके छोड़ के भाग गवा। हमरे के हम तो पूड़ी रही ही, पूड़ियो छोड़ के लेके चला गा। का हो, अबहीं बाबू आवत है, का चपिए? चला फलनवा ऊ पनीर फेंकी बाटे, उहे ले आए खइहें। इनके काहे मुँह लटका है? ये रसगुल्ला खाए बाटेन, पेट झरत बाटे इनके। अच्छा जल्दी करो, तीनों जने जा, पनीर बटोर खिलाओ जा। जा तू। जा उठा, तीनों जने जा। चला भैया। चला। चला। का रे, कहाँ रहे 4 दिन से आए? बाबू, जो लेंटरो डाले रहे, वो थामे बैठा रहे। अरे सारे नहीं कि कहाँ अपने घर आ जो तू लेंटर पकड़े बैठा रहा है? जब जाना था अपने घर नहीं है, तो कौने घरे आई? सारे ने का जौन पुलिवा है, ओकरे नीचे जौन रहा जात, वही ठे चला आए होते। गा रे आराम से बराती में हुआँ पनीर, छोला, खस्ता उस्ता खाए आराम से, मच्छर का कटावे आई का पुलिवा के तीरा? हमका? गा तो वहाँ दो जने पनीर भेजे ही लावे, बैठा वहीं आए तो खाया आराम से। 12 बजे सर ता पनीर ना आए। का बाबू आवत है सारन दौड़त ता। अरे, थकाई लग। का भा? कुछो ना है। अरे, मखनवा के बेटवा पूरी पनीर के चाट लिहिस। अच्छा छोड़ा, कहाँ गा छोटकउआ? उनका तो पकड़ के लपेट दिस मखनवा के बेटवा। तू तीन जने रहू अकेल। अरे पनीरिया उनीरिया खाए शरीरिया बनाए बाटे, समझ सामान ना पाए होगा सारी का। चित्कार है सारू, चार चार बेटवा हैं जेकरे, वहू बाप अगर भूखे मरे जान ला बेकार है, जाती सारे पता मांग खा लेवा। हमहू सब जाते बराती चारों जने। जा सारे तुम मारा सारे। चल कटाओ। चल भैया। चल। पतरी नहा वाला और चला जा। बीड़ी उड़ी है? यार बीड़ी उड़ी तू हरदम मांगते रहा तो खरीद लेकर एक आध दिन यार। अरे यार लेहे रहे रात चुक गया है, हो तो दिया। ले पकड़ा, ले सब पिया यार। ला बा यार, यार। होई गया जगदीश हमरे गाँव को नहु मांग मांग को पियत है। ए, कसो हमका यार अकेले अकेले पी ले यार तू। यार एकदम चूतिए है का तू? यार पहले चुप रहा यार, पहले यार बड़ी आनंद आया यार, देखा था तू बहुत सुख मिला यार। आने कमाई के पी ले, बड़ा सुख मिला तोका आया कि। अब की यार भैया सब खेती ओती नसाई गया यार। ए, ई का कहता है यार? कदो खेती नसा दे, मनई नसा दे, एकदम चूतिया है का तू? अरे यार, ई बात नहीं कहत है यार कि बस नसाई गया है, कि नशा चढ़ गया है। तो? जौन यार बोर है, कुछ यार फल फूल नहीं लाग यार, वह कहा थी खेती नसाई गई। हमका लागत है यहू पिया दे भी नहीं उड़ी हो नसाए लाग खेतियो अब। नहीं यार भाई, तू तो जौन चीज बतौबिया कहूँ खेती बीड़ी गांजा पियत है। कसो भैया, तू तो यार सब्जी उब्जी यार का दिन बनाई तो नहीं यार। कबो तोहरे बापो तोहार सब्जी खाए है, जौन तुही मांगे आई जा है, नून रोटी खाता हो, नून रोटी खा। ए, तू तो हमारा औकात दिखा दे आज यार। अरे यार, औकात वाली बात ही है, तुझे जितना बड़ मनई होइ जा, सब्जी उब्जी ना मिले, तोहार ये आदत ही है यार, रियाई के। तू यार हमारा बीड़ी पे है यार, कैसे ना देबे? बीड़ी पिए ही यार, तो कबो तुहूँ पी ले है। बीड़ी तो पी लीन, पी लीन, मगर सब्जी के व्यवहार कतई न होई। अरे भाई, तू बहुत बोले यार। बाबू। का भा रे? बाबू। का भा, कुछ बतउबे? ए, का सो, एक तो यार पेटवा से मड़ार एकदम फूल आए बा यार। का भा रे? जाता है बाबू। पानी ज्यादा पी लेन बाबू, पिराता है। कहाँ तोहरे चटका लाग रहा रे, नोन चाट के आ रहा का? अरे बाबू, अगर हम पनिया पी लेन का किससे पेटवा होता है? सही सही बतावा ना, तोरा बेहोल दी नहीं। अरे बाबू, का बताई, पनिया। बताओ सही सही। पानी पिए रे बाबू, बहुत तेज पिराता है। इनका लइ चला, बोलावा गाड़ी, लइ चला इनका देखाई हॉस्पिटल। बाबू, इनके समझा लेना है भाई, बहुत मार दे, भले दोस्त ही था। अच्छा, बता। मूड ना खराब करिए। बता, बता, सही से बता रहे, तोहरे भाई बेहोल दी। बाबू, गहुआ रखरान तनिक चबाई लीन, पानी पी लीन, फूल आई पेटवा। ये बकरी होई गए यहाँ। ए बाबू, ये कैसे नीक होए, बतावा जल्दी, नहीं पेटवा फूट जाए। बड़ा। अरे यार, सरवा ई तो। बाबू, इनका रोक ले, मार दियो, हमारे पेट में बात आए। कसो भैकरा, ई तो ओवरलोड है का सरवा? मार दी पेट। यार, भैकरा कान का 1 मिनट में हम आराम कर दी, पूरा भाई इनके पेट में पूरा पच जाए यार। आराम हो जात है, कह दे। देखा, ए यार। देखा, सब पानी खा दे मेरा मुँह का मार मार भाई, देखा सब। भाई, पूरा पेट में पच जाए इनका, देखा। जाना भैकरा, देखा या बिछावा, एका देखा भाई, गेहूँ फर पूरा निकाल दिए, देखा ये बिछावा। गेहूँ सब है ना उगली है, इतना गेहूँ उगली है, जितना रेले यहाँ, इतना है, इतना निखरे गारंटी देखा, करते हैं। हाँ, निकारा देखी। देखता, देखता, गेहूँ कितना मोट मोट खाए हैं, देखता। सारे नाई के एकदम भैया खसी हो मोटाता है। अरे राम हो, यार, कितना गेहूँ खाए हैं भाई? सब निकल गया हो, अब कुछ ना आया। हाय माई रे, अब वहीं जाग जुम जुम हुआ। अरे सारे नहीं के तो कहत रहा कि दुई मुट्ठी कमाई, इतना गेहूँ चाप ले रहा है। अरे बाबू, तू तो कहत रहा तोरे दाना नहीं लागत, ई बिना हम चबा ले रहे। अरे तो हम नहीं कह रहे कि तुहका इतना इतना गेहूँ चबाई लिया। अरे बाबू, हम जनते ही नहीं रहे ऐसे हो जे हमका। चला, अब आराम है, अब कौन दिक्कत तो नहीं बा ना? हाँ बाबू, तू ही ना हमार जान बचा ला, जान ला, बहुत बहुत भगवान होई के हमार जान।